होली के दिन बहिनी, नैहरे में मजा आवत है, सब चीज बना बनावन मिलत खाए के। यही खातिर 5000 का साड़ी खरीदे बाटे। अब जात है नैहरे, खूब होली होली खेल के तो लौटब। हाँ बहिनी, हुआँ भाई रहत ही, भतीजा रहत ही, और सब रहत ही, खेले में मजा आवत है होली होली। तो यही खातिर जात है नैहरे, 5000 खरीदे साड़ी, हमार पतोहिया पैसा ही ना देत है, लेकिन ओसे तो कौनो तरह मांग के तो खरीद के अब जात है नैहरे। बड़की जीजी, ए बड़की जीजी, चटकिलिया चली जाती है नैहरे, बिना होलिये खेले। अरे तो ललका, जात यहाँ नैहरे तो जाती नहीं, यही खाली तो अपने सबको पहले रास्ता में आया बैठा ही। आज इनका बिना फगुआ नैहरे जाए न दिया। ए बड़की दीदी, चला फिर हमला बोला जाए चटकीला के ऊपर। हाँ, चल ललकी। बुरा न माना होली है, बुरा न माना होली है, होली है भाई, होली है। अरे अरे, बापा रे बापा, ये भतार काटी, आज ही कहाँ लुकाना रही है? यही खातिर चोराए के जात रहे नैहरे, 5000 का साड़ी खरीदे रहे, सब बेकार कर दे। अब हम कैसे जाब नैहरे का पहिर के? मटकाऊ भतार काटो रे, 5000 का साड़ी खरीदे रहे, हमार साड़ी पूरा बेकार कर दे। अब का पहिर के जाई हम अपने नैहरे? पतोहिया हमार पैसा ना दियत गई है। कहूँ तो रोजी पैसा मांग के हम 5000 का साड़ी खरीदे नैहरे जाव रहे। ये जुल्फा है जोन ये मटको भतार काटो। पूरी साड़ी हमार मारी बेकार कर दी फगुआ के। जाते तोरे घरे ही लगते, ही लगते जाते तोरे बूढ़े से बताऊ कि ये दोनों जने हमका फगुआ दी, हमार साड़ी पूरा बेकार कर दी है। हाँ? ई तो चटकीले काली बजाए के सासू अम्मा से बताई दिए भाई। ये तो ऐसे सासू अम्मा बोझा बोझा नहीं बनवाई देवी बाटी। होलियो में खेले देंगे, जान जाइए तो। ये ललका, जब भी अपने घरे जइहें, इनसे पहले चल हम तू घरे चली चली जाए। कह दिए वो झूठ बोलत बाटिन। भाई नहीं मोटका भतार काटो हरे। हाँ? ये कौन पागल औरत पड़ी है? ये तो मुझे कोई शराबी औरत लग रही है, तभी पी पा के यहाँ पे रास्ते में पड़ी वड़ी है। तू भतार काटो, हमका पागल बनावत बाटू। जौन तहार देवनियो बाटी मोटका जुल्फा हो, उन्हीं तो जनी हमका फगुआ फगुआ भागी गई। ओए पागल औरत, तुम मेरे जेठानियों को गरिया रही है? रुक जा, रुक जा, तो मैं तुम्हें बताती हूँ। ये ले बुढ़िया, बहुत ज्यादा बोल रही थी पकड़ा पकड़ में उल्टा सीधा। ये ले और फगुआ दे रही हूँ। ये देरनिया जेठनिया जितना बाटी, सब महा कुकुर बाटी भतार काटिन। माने भौजी, 2 घंटा होइ गवा हमका आए। कहाँ बाटी तोहर पतोहिए? देखात नाई बाटी। कतौ घुमंडा त नाई मारत बाटी? हम तो सोचे दिल्ली बम्बई से जात ही भौजी खिया होली होली मनाए के अउबे। हियाँ तो इनके पतोह के पता ही नाई बाटे कहाँ कहाँ घुमंडा मारत बाटी सब जनी। अरे नाही बिट्टी, हमार पतोहिए घूमे उमे नाही जाती कतौ, कतौ कुछ करत होइहे काम वाम, उहे खातिर नाही अबे देखात बाटी। एकर मतलब भौजी, तू हमसे झूठ बोलत बाटू कि तहार पतोहिए घूमे नाही जाती। सही तो बा भौजी, जौन मन कहे करावा पतोहिए के खूब मुड़े चढ़ाए रहा। बतावा, हमार भाई जिंदा रहने, मजाल नाही रहन कि हम सबे केहू के दुआरे चली जाई। चली जाई अगर अपने मन से तो गोड़ हाथ तोड़ देते ना। आ तू यहाँ अपने पतोहियन का अपने मन का कहे बाटू घुमावत यहाँ। अरे, अरे भाई, बापा रे बापा। अरे ललकी, ई तो बुआ आई बाटिन। ई तो ससुरो अम्मा से ज्यादा ओ बाटिन। केहू को दुआरे जाए नाई दिया थे। लागत है बड़की दीदी, अब की होली खेले के ना मिले। अगर हमार भाई जिंदा होता ना, तब ही बतावत इनका सब जनी का। घुमंडा जौन मारत बाटी पूरे गाँव में। हमरा सब के पता बाटिन, मजाल नाई है कि हमरे बगैर पूछे कतौ चली जाए। आ तू हियाँ घुमावत ही बाटू सब जनी का। हे ललका, बुआ केतना सासू अम्मा का सुनावत बाटी अपना सबका लइके। ऐसे बढ़िया चला ना होए, पहले से का कथी गोड़ ओड़ धइ लीन जाए, नहीं तो पता लगे और सासू अम्मा का सुनाई है जब भी बैठी रही है। सही कहती है बड़की जीजी, अपने सबके जाती सासू अम्मा का सुने के परत बाटे। नमस्ते बुआ, नमस्ते बुआ। नमस्ते। अच्छा बताओ, अच्छू लाछन हरे, इतना देर होइ गए, 2-2.5 घंटा हमका आए दिल्ली बम्बई से, कहाँ रही हो दोनों जनी? अरे उ बड़की जीजी, हमहू गए रहे भैंसी का घास वास ले आवे। हाँ बुआ, ललका सही कहत बाटिन, घासी गए रहे दुनो जनी भैंसी के लावे। अरे बिट्टी, तू का निका परेशान हो, तू झूठ है। ले लिया बोझवा जो खाइए, पानी वानी पिया पहले। मम्मी जी, ओ मम्मी जी, हमको पैसा दीजिए, हमको रंग लाना है, रंग ला के खेलना है। के यहू, जो हमारे भौजी से पैसा मांगत है रंग खेले खातिर? हमारे घर में रंग वंग नहीं खेला जाता है, जा यहाँ से। ए बुढ़िया, पहले तू बता, तू कौन है जो मेरे घर पे आके बैठी है? मैं तो इनकी पतोह हूँ, छोटी वाली। मैं अपने सासू मम्मी जी से पैसा मांग रही हूँ होली खेलने के लिए, तो तुम क्यों बीच में बोल रही हो बुढ़िया? जौन हमार अंग्रेजी पोकत बाटू, हम तहार बुआ सास वही। Oh my God, बड़की दीदी, ये बुआ सास क्या होती हैं? हमको नहीं पता है। अरे छोटका, बुआ सास का मतलब सासू अम्मा का नंदी यही, वही बुआ सास लागे। अच्छा, ऐसी, अब मैं समझ गई। बुआ जी, नमस्ते। ए बिट्टी, पी ले पनिया वनिया, कब से लाके गोझा देहे बाटे, पीऊ नहीं अबे। ए भौजी, पहले बताओ, ई गोझा के बनाइसे? ई तरह गोझा बनत है? हे बुआ, हमारे सब तो बनाए हैं 4 बजे रात से उठ के गोझा वोझा। ई तरह गोझा बनत है जैसे तू सब जनी बनाए बाटू, ना एमा सोंठ डाया, ना मसाला डाया बाटू, महकता वह तिनका होई, काहे कैसे गोझा बनाए बाटिन? खाब वाब ना हम, लइ जा एका, हमरे खातिर जा ताजा ताजा गोझा दूसर बनाई के ले आवा। ए बुआ, जेतना सासू अम्मा लाए सूजी ऊजी मैदा वैदा, सब चुकि गवा। केथा के बने अब गोझा, जोन बना है ये खाई लिया। हे पतोहिया, जा जोन फ्रिज में तनी मनी धरा रहने, दो सूजी उजिया, वही के चार ठी बनाई के छान के दे दिया, खाई ले तोरे बुआ, नकारा जे। ठीक है सासू अम्मा, जा तनी ले आवे बनाई के। चला ललका, आवा चली। ओही जनी गई गोझा बनवाई, आ तू जोन बाटू, उ जोन गोबर देखाता बाटे, ओका होलिका दहन करे खातिर बनाई डावा। ओ my God, क्या कह रही हो बुआ? ये गोबर खाती हो तुम? अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, ई तो भौजी के छोटकी पतोहिया हमहू से आगे बाटई। ई भैंसी के गोबर बाटई, खा नहीं जातई, एका होली दहन करे खातिर लावा बाटई, तो एका ले जा बनाई डावा, ओ जनी गए हैं गोझा बनवाई। ओ नो, छी, छी, छी। मैं इस गोबर को मैं हाथ भी नहीं लगाऊंगी। तुम बनाने की बात कर रही हो। बनावे तो तुहिन का परे, छी छी जिन करा। हम जात ही गाँव में घूमे, और हमरे आवत तालुक बनाए रहू, बताई देत ही। लग रहा है ये बुढ़िया को सबक सिखाना पड़ेगा, तभी मानेगी। ये मुझसे बनवाएगी, मैं इनको बताती हूँ आज। ए बड़की दीदी, हम तो कहत ही, जोन गोझवा बनाए के धरा है, उहे तेल में तल दिया, ताजा हो जाए। बनाओ, चलो बना, तो 4 बजे रात से उठ के बनत बनत गोड़ हाथ पिरात बाटे। बड़की दीदी, मैं तो कहती हूँ, वही गोझवा में मरचा और नून भर दो, खा लेगी बुढ़िया, तब मजा आएगा। हे छोटका, बदला तो हमहू लिए चाहत बाटे, लेकिन खाना पीना में नाय, इतना मेहनत से बना बाटे, सब बेकार हो जाए। इस तरह नहीं, दूसरी तरह इनका सबक सिखावा जाए। सही कहती है बड़की दीदी, जब से बुआ आई बाटे, तब से एकदम तुम्हारे यहाँ परेशान करके धइ दिया बाटे। पता नहीं अपने घरे अपने पतोहन को परेशान करती कि नहीं, लेकिन हमरे यहाँ आई, हमका सबको परेशान करके धइ दिया बाटे। हे छोटका, बुआ के यहाँ रंग से एलर्जी, तू इनका चला रंग को फगुआवा जाए, जहाँ दोबारा अपने घरे आवे का नाम न ले। सही बड़की दीदी, बुआ सास को रंग से एलर्जी है, तब तो बड़ा मजा आएगा। चलो, बुआ खातिर एक माला बच्चा बुला के बनवा देन बाटिन। अब बुआ आई है तो पहिनाई देब। बुआ आ गई अब। देखो जैसे आपकी दो चुड़काई है, वैसे चुड़काईदार हमने होली दहन के लिए बनवा दिया है। हाँ? अरे माया माई, बापा रे बापा, ई सही है सही। हमारी दो चुड़काई खान होली दहन खातिर बनवाए बाटे। मजा आए बुआ, कि और रंग डाई? मेरे यहाँ आके हमको धमकिया रही थी। अब लो, हमने फगुआ दिया, अब तो आपको एलर्जी है, अब नहीं हो रही है एलर्जी। हाँ? अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा। अरे पतोहियो, अरे छोड़ दिया हमका, अब ना आउब तोहरे घरे। बहुत आई रही, हमरे सबके ऊपर हुकुम डलावत रही बुआ सास हमारे। ले, छोटकी, अरे फगुआ दी, अब सही होगी, कह दिया अब ना आउब घरे तोहरे। अगर वीडियो अच्छी लगे तो वीडियो को लाइक और सब्सक्राइब कर दीजिए।